पैसा चाही तो आज चाही, आज लइके जाब, ना जाब नहीं ठा तोरे दुआरे से। अरे यार भैया, हाथ जोड़ता ही, हियाँ चिल्ला जिन यार, आरी बगली बुराई होए हमार। बुराई होए, लेकिन आज पैसा लइके जाबे। कहत है, अपने मन के उड़त यहाँ, जौन मन कहत है तौन खरीदत यहाँ, तू रोक नहीं सकत हा। का करी हम? हाँ, के करे? भियान के कर, केहू से लेन देन कइ लिही, तो तुहिन तो भरबे। अरे, कुछ संभल के चला, उनका रोक दाब लगावा। चाचा, पलागी। खुश रह भैया। और हो? चाची नान का? नाही, कतो गए हैं भैया। पैसा ले रही। हाँ? पैसा ले रही, कहीं दे देबे, हमका काम है तो पैसा हमका चाहिए। सुना। पैसा? हाँ। कितना लाए हैं? 10,000 रुपया लाए रही, कहीं काम है दे देते भैया। तो हमें 10,000? हाँ, तो हमें लगा पैसो रहा ना, तो हम दे दीन है, हम कहले मान ला कोनो कामे लाग होए। का हमका लखत है, ऐसे हम देखत है बैठे बैठे कि तू कितना कमात है कि इनका देत है, ये जौन मुझे खा तो उड़त यहाँ। तू रोक ना सकता, आज 10,000 मांगत है, और कतहूँ ऐसे होए। 10,000 ना आए, ओके वो बियजियो चाहिए। भैया, बिचावन के पीछे हमारे तो लागत तू ना होते तो हम ओकर रोक दाब काबू गाछी भी लगाई। जब तू वहा तो हम कैसे करी? हमार सुनबे नहीं करती। तोहर ना सुनती तो हमार सुनिए। का ना करी? सुनती तो भरा। जा भैया, जब अइहे। 14,000 होइ गया टोटल। 14,000? हाँ। जा, जब अइहे हम कहाँ जाई? अरे, हम बताए देब। दुइये महीने के बाद भराई, तू कहा 4 महीने होइ गया, आप तो दिवा दे पैसो। हम उनका बताए देबे कि आए रहे हैं, जाना। अब वो ना आइहे तो हम बताए देबे। चला, उनका बता दे। हाँ, ठीक है, जा। अब तो उसे कोनो बातें करे ला ना ने। तो का करी अब? हम जनबे नहीं करी। हम तो नहीं जानी, लेकिन ये देखत है कि का बिना पैसे के यहाँ केहू घर छोड़े तो बिना पैसे के तो सामान मिलत ना है, बिना पैसा के केहू कतहूँ जात नहीं। अब हमरे गुस्सा लागत गया है। गुस्सा चाहे लागे, चाहे जवन करे, जे जैसा मांगे वो सब भरा। हमहू के कमाए के पैसा देहे है, सब तो कमाए कमाए उन्हीं के देत है। देहे होते जोगाए रही, हरे गाड़े तोहका देई, तो जाओ उन्हीं से भरावा। चल तो हम देखे कहाँ गए हैं, पता करी तो फिर हम बताई। जा देखा कहाँ हैं, पूछा उनसे। भैया, और कुछ लेबे अबे? तब का अबे, जूता लेब, कोट पैंट लेबे। चल भैया, खरीद देब और। घरव नाइन, का जनी कहाँ गए हैं। हाँ। पापा बिगड़े ना? पापा के थक बिगड़िए, बहुत तोहका डेर गया है। औ माई? माई का बिगड़िए, क्यों देता है को पैसा कतौ से? चला, बहुत तोहका डेर परी है। माई। का? तो घरे में ना आए बाटी। कहाँ गए हैं? का जनी बतावत ही कतो, हमका तो कुछ समझबे ना करती। वह आवत यहाँ। कहाँ गए रहू? गए रहे कपड़ा खरीदे। कितना कपड़ा लेत हू? काहे का? तोहका का करे के है? चुपचाप बैठी रहा बूढ़ा बस। हे, ज्यादा करत है का? का बकड़त ही? जब एको पैसा केहू देख रहे हैं तो केहू बोले वाला ना होता। बैठा रहा चुपचाप माई पूत। आओ, चल। तुहिन सब करता है। हम का करता ही? नहीं, सब तुहिन करता है। एक दिन तू भोगबे। का भोगब, का करी? कहाँ से आवत बाई? का जानी कहाँ से लावत गया। अब कुछ बतावे तब तो जानी, देखत तो का चुप मारे रहा। तो चुप मार ले तू डर के मारा। हाँ? केकरे मूड़े पे जाए उ कुल? का जानी अब का बताई हम। का बतउबे, भोगा तू। एक कह देता है कि भोगबे तू। कुछ कही तो सुनबे नहीं करती। हमका तो ऐसे चहेटी लेती, जान पर तो हम कुछ होबे न करी। तो तू दबान है। जौन हमरे जेबी में 1000-500 रुपये रहत है, उहो सब झारि लेत है। तो तू देत है तो लेत है। चाचा, जयराम। जयराम भैया। कैसे भैया? चाची कहाँ है? घर में बाटी। काहे का? वो जौन अटे 5-6 महीना पहले जौन अटे 20,000 रुपया ले रही हमसे। का भा? का हमार मुँह लखता? कितना? कितना? 20,000 रुपये ले रही हैं, 5-6 महीना पहले दे रहे हैं, और वह आई मांगे आपसे, देवा द्या। अरे यार, हमसे पूछे रहा देत कहीं? यार, हम तो तोसी ना पूछे रहे हैं। तो फिर तू सबे ऐसे केहू भी जौन ऐसे बांट दे हा, फिर ओकर बाद हमसे मांगत हा, जाए को नहीं से मांगे होते। अरे चाचा, तोहार पत्नी यही होए। तो पत्नी यही तो का करी भैया? तो मतलब कि देवैया नान का तू? जे जनबे नाहीं करतन तो देइहैं कहाँ से? कुछ जनते नान कि कैसी लेहे यहाँ, कितना लेहे यहाँ। मतलब तोका ना बताई चाची? हमका कुछ नहीं पता है। सब पता है, दोनों एक चाल ये तो देख में पड़े, हमसे पूछा हम बताई। और पैसा हमार खाए ना पउबे तू सब, तोका बतात ही। अरे यार, तनी कायदे से बोला, खाए ना पउबे, उ सब बात छोड़ दे। लेकिन भैया हो, कसम से कहत ही, हम ना जानित बाबूजी। यह सब केहू रोज जे लइ लेत ना, यह कहा हम बाबूजी, बाबूजी कह के ओका भुलवावा जिन, देहे ओका पूरा देख परे, खाए जेका यार देहे यहाँ, जेका देहे यहाँ, ओसे पूछा कि काहे के बताऊ कि नहीं बताऊ। पहले पूछ ले उनहु। पहले पूछे दे। तब ओकरे बाद जौन अटे होए ना। ई सब रोज तोहार सबके नौटंकी अच्छा ना लग। लेत कहीं तो क्यों ना जाना, देत की दुनिया जान लेत है। चिल्ल पों करवाए बिना पैसा लाइके दे बस मैं आज, हम अरे यार, आज चाहिए। शांति से बोला तनी, दुआरे आए के इतना जोर से सबारी बगली मनई यहाँ हमरे। तो हम का करी, चुप्पे से जैसे लेहरा पहुँचा दे होता तो ना चिल्लाइत हम। हम ले रहे भैया, तू तो हमरे जे अटकत है यार, हम कहत ही कि बैठा पूछ ही दे उनसे। जा पूछ के आओ, हमारा पैसा आज का चाहिए माई, पैसा दे बाबा तू। घर हम जानबे ना करी तो हम देवाई कैसे? जेका देहे यहाँ, वही से ले उ आवे हमारे सामने कहे कि हाँ हम लेहे आई, तू दे। रुक जा, हम पूछे आवत है। शराफत के जमाने नहीं रही हो। अरे यार, शांति रहा यार, हम बुलाए आई उनका। जा पूछ के आवा। जेका जेका पैसा दे दे ना, केहू सबूत तो ना दे पाए कि दे दे, लौटा दे। दादी नमस्ते। नमस्ते भैया। कहाँ गई चाची? कतौ होइहैं। कतौ होइहैं? हाँ, काहे का भैया? अरे काम रहा उन्हें। अच्छा। हाँ, पैसा लाए हैं 30,000। कते? 30,000। यह हाथ बाटी। वो है, हाँ भैया। का भैया? कहत है कि इनसे पैसा ले आ तू? लेत वही। हैं? लेत वही। हमका एको आखर बताऊ हूँ? तोका का बताई? तू मांगे आए यहाँ दे, जिन बतावा। हम कहाँ से दी दे ई कमाई के? चाची, हाँ? पैसवा लिहू हूँ, एकदम ब्याजो दू, ओकरे बाद अतै पता ना मिले भैया, पैसवा तो मिले। अरे कम मिले, हमका औरो काम है। अरे पैसवा हम देब। कम से कम बियजिया कतौ जात ना है ना। चाची, सब कहा थे लेहे के बाद। हमार तो 20,000 है, हमका दे दे ग्रान। नहीं, हम सबके देब पैसवा। तोरे चाचा से लेके हम सबके देब। कहाँ से हम देब, हमका बतावा? कमाए के देबे, और कहाँ से देबे तू? लाओ दे। अबहीं हमरे पैसा वैसा ना है ना। चाची, लेकिन लेत कहीं ना है, कहू को दई है, दई। अरे तो ना कहे तो पैसा का हम कमाई थे, नहीं कमाते हैं। तो उनसे तो बात ना भर है, ये मान चला। तो का पैसवा से मतलब बा ना? हाँ, तो दे, ओकर बात खत्म कर। हाँ, तो पैसवा तो हम पहुँचा दे तोरे घर, लेकिन तो आएंगे। फिर वह नाटक जा भाई। मांगत कहीं तो ई सब कोनो बातें नहीं भरे, कहू टाइम टाइम में पहुँचा देबे। भैया ब्याजो नहीं मिलती है। अरे तो बेकार पूरा ना पूरा हमार परा रह गया है। कि तू घरे आई जाबे तका तो कहे ना कि पैसा पहुँचा दे। तू अरे घरे तक चला आया। तो जे कल है, हाँ, वो उबे करे न देबू तो। अरे तो पैसवा देबे तब देब, कहाँ से देब पैसवा हम? हमसे पूछ के तै लेहे है। तो से का पूछी? पैसा मांगी तो दे दिया। आहा, पूरा डरपोकना यार तू। कितनी साड़ी पहिरा तू, कितना सिंगार ले तू, कितना पायल पहिरा तू, यही मन का बांध दिहियो, अपने मन का होई गयो। पकड़ा बताई। पहनी ना। हाँ। दुनिया मेहरारू बाटे, तोहरी के ना कर्जा काट के ना आए। ये सब तो यार गजब नाटक करन ही यार। हमका लागत है सब मिला है कि जना देख ना हो। हमको कैसा लागत है? ठग है नहीं सब। के, अरे यार, फिर वह बात करता है, ठग। हम देखत हा, हमका खुदे ओ अकड़ लेत ही। अकड़ का, सब सोची समझी राजनीति होती है। चाची, हमका पैसा चाहिए, हम कुछ ना जाने। ए भाई, जा, पैसा तोरे घरे पहुँचा दे, जा, जाने? का, ये तो खराब लागत है। अरे, जब ना पहुँचाए तो तू दोबारा आया, जब कहा नहीं पहुँचा दे। एक काम है, ये हमका बाहर शांत रहा यार, का बा मारता है? बिना ले जाए। ले जाए कि ना ले जाए, तू शांत बैठा रहा। जौन करा आया है, वह करा, ठीक है? लाओ, पैसवा देबे इनका, तब हम दे दी जाए। कुछ दे, ब्याजे दे। हमरे भाई पैसा एक्को नाइन कहत है। तोहरे नाइन तो अपने माई से मांग लिया। माई के देहे रहन कमाई के। हे नौटंकी तो है, तो शुरू है। देहे रहे माई के। पेंशन उल्शन पावत के दिन खुलवा के दे। अच्छा। का जरूरतिये रही तोका इतना खरीदारिया करे के, हम पूछत है। हम कहत हई खरीदी न तो लड़के का पहिनिए, गदेला कपड़ा खरीदे, अपना खरीदे, पायल खरीदे, मंगलसूत्र खरीदे। ऐस ना मनबा तू, ऐस ना मनबा सीधे तू। अरे यार भैया, हम कुछ ना करे ही। पैसा चाही तो आज चाही, आज लइके जाब, ना जाब नहीं ठा तोरे दुआरे से। अरे यार भैया, हाथ जोड़ता ही, हियाँ चिल्ला जिन यार, आरी बगली बुराई होए हमार। बुराई होए, लेकिन आज पैसा लइके जाब, पैसा दे बस। इतना डर्राबे त एक्को न देब। हैं? जब कहा तही दई देब, दई देब तू। पैसा चाही बस, बहुत होइ गया। तू जा। सब केहू मिला है यार, एनहू मिला है, एनहू मिला है, लेत कहीं तो केहू ना जाए, देत की दुनिया जान जाए। सब तोका प्यार से कहा था कि भैया तोहार पैसा वहीं पहुँचाई देब, जा घरे दे। तो जा यार, जब तोहका देख के यहाँ तब काहे यहाँ की चाहिन करे यार। और जा ना, अब हम बिना ले जाब ना। चक्कर में हमारा फंसा है 30,000, बतावत है। जा यार, जब कहे यहाँ शाम तक नहीं, हमारा बीसे है तो ज्यादा, हमारा कम, पहले हमका देते, हम चला जाए, इनके ज्यादा है। यार, देंगे। ज्यादा नाटक करबे, त एक्को ना देब हम कहा तही। जौन कर सो कइ लिया। मतलब अबे इतना बोलो हुआ हो? अरे यार, फिर वह बात करता, हम तो कुछ जनबे ना करित, कब तू सबे पैसा देहा, कब हो गई ली। अब पंचायत बटोर के रहबे, जब प्रधान के बुलाउब, पुलिस के बुलाउब ना, सब पैसा तू सब देबे, ओकरे पहले पैसा ना देबे तू। अरे भैया, तुमका कहा तही दई देब, जात तू कहा था पंचायत बुलाउब, तू जात काहे के नहीं ना? गएन, हमार कब मिले? तोरो मिल जाए। कब? मिल जाए भैया, नया संझा तक मिल जाए, जा। पक्का हम जान हाँ, हो जा, मिल जाए, जा। दिक्कत है, जान ले, जान ले तू, अब जाबे तक ना जानत रहो, अब जान ले। ए न देंगे तो हमका तोसी चाहिए ना, हमहू ले जानी। अरे यार, जब वो लेहे यहाँ तो देंगे। भला बतावा, 30-30 हजार रुपया ले ले हैं, इनका कहाँ कहाँ पता ही ना आया है। अब हमका का पता यार? कैसे यार, घर एक सदस्य है तो ओका पता ही ना आया है। हमका दे रहा है। पता ही ना रहू का इनका? नहीं, उनका ना बताए रहे। तोका लेकिन जाने के चाहिए था। कहाँ से जानी हम? जब हम जान पाई तब जानी ना। अनबोलता भा हा वहीं तू। चाची, हमका पैसा कल शाम तक बस, ना फिर ओकरे बाद हमारा समय शुरू हो। अरे तो जा भैया, पहुँचाए देब, ज्यादा जबरदस्ती करत हो तो एक्को न देब हम कहा तही। मान ले। हाँ, बस यह जबरदस्ती है ये। तो प्यार से कहा पहुँचा दे पैसा, तोका पैसा जरूरत है ना? पैसा ले हा, अबे धमकी देती है। ये तो हा सहूर तो बहुत नीक है ना, घर बनाए है सबका, हमका जैसे हड़का लेबो वैसे कौनो जो नटे। जब भैया बाबू कहा तही नहीं मानत है तो और का करी? का करे गए ते काढ़ी पैसा? काहे के ना जाई? तो दे। या, या, पीछे जा, हम जात ही, हमका ना मतलब है, तू सब लड़ा चाहे जौन कर, हमका कल शाम, परसों सुबेरे समय समय शुरू होए, ठीक है, का ध्यान दे। दे, अकरत तो बहुत यहाँ। कहाँ से हम दी? निखार के ले आवे। जहाँ से लिया, वहीं से देहे जिन, एक पैसा है, अपन लुगरी बेच के दिए। और देहे जिन, तो फिर ना, ऐसे पेंशन निकलवा दिया। आवा, दे पेंशन निसरवा के लिहू। लिहू पेंशन। तोहका देब हम पेंशन, बहुत नीक तोहार चालू बा। बूढ़ा चुप रह, तू बोलू जिन, ना चली जाइए से। काहे के जाई रे, घर दुआर हमार, तोरे काहे चली जाबे? चुपचाप तू बैठ जा, तोसी कौनो मतलब ना ने। फालतू बोला कि ना, जिन रोटी दे, उहो ना दे। अपने हाथे पौबू खाबू, पता चले। चुप रहा माई, तू बैठा। बहुत अकड़त गया है की। काहे के बरे इतना अकड़त गया माई का? तोर माई ना अकड़त गया, हाँ? माई हमारी आवाज सुनाती है, माई की आवाज ना सुनाती है, चढ़ी आवत यहाँ। अरे तो बुढ़ापा ही। बुढ़ापा ही। बुढ़ापा है तो एकदम ओथन बुढ़ापा के नाय रहा है, आराम से बोला है। तू इतना कर्जा सबसे लिहिउ, आखिर ऊ आ रहा का कहा थी, 10,000 रुपया ओका है, 20,000 रुपया उनसी, 30,000 रुपया उनसी। अरे राम हो, हम कहत ही कहाँ से भरबू? बस तू चुप रहा, जे हम देख लेब, ओसे निपट लेब, तोसे कौनो मतलब ना है। तोका बुराई बदनामी के डर ना है ना? नाही, केथा बुराई बदनामी। गाँव देश आरी बगल काव कहे मनई? केहू कुछ ना कहे, सब मनई लिए पैसा कौड़ी उधार बाड़े। जा, जेस तू करती है ना, लीप देती है, एस हमरे कबो केहू कहे ना रहा हमरे खानदान में। तो लावा पैसा मांगे दई दे हो तो ना ली उधार, काहे ना देहा? तो तोहरे खर्चा त हमेश ना, का जनी कहाँ के का देख ले या के का सीख ले या उड़त या। अरे अपने जेतना रहत थोर के है, हमरे हम थोर के गुजारा कर लेबै। हमरे दू टेमी के बा, एक टेमी हम बचाए के रखब, एक टेमी खा लेबै। तो का फालतू उड़ावत है का? अरे ई फालतू है यार, तू 5-5 हजार का साड़ी खरीदबू, हाँ? ओमा एको फालतू बा, एको सामान सब मतलबेन से है जितना बा। अरे गहना गुरिया ना रहत मनई हमरे ना, हम ना पहिरब, लेकिन हम कर्जा ना काढ़ब, समझू? काहे के ना पहिनी? का के नीमर दुआरा जा कमाए के ला आ दे, तो देब जेके कर्जा ले ही। जा लक्ष्मी, तोहसी हम हारा ही, जा। जा तो हइये। जा, जा तू। हम माई आज ही देख लीन, जौन मनई कहत हिन ना कि मनसेधू कुदार फरुहा से गोड़े त ना गोड़ पाए, लेकिन मेहरारू अगर सुई लइके गोड़े तो गोड़ लेइहैं। आज हमका गोड़त यहाँ, हम तो एकदम से परेशान होइ गया ही, अब हम का करी? तुहिन इनका बढ़ाया है, जेबिन पैसा रहे निसार के पकड़ाई द्या, तो जे पैसा देख लिही ना जोगै पौती तो अपन उड़त यहाँ। कमहिया तो तोहरी रह जे, तोहर कमहिया चुक गए, ना पाई तो अपन कर्जा काढ़ी, झक मार के निभरा। तब इहे उहे कहत है, लेकिन इनके अकिल में पाथर परा है। पाथर नान परा, तोहका बांध देइहैं कि तो होश में होइ जा। अब जेकर लेहे आए, कम से कम 30-60 हजार रुपया, 60 हजार के बियाज, उ 10,000 के कहत रहा, 14,000 होइ गया है। तो भरा, हमका तो डपट लिही, नाय बोले, कहे माई बैठ जा, तो जा भरा। अब एक पैसा हम देब ना, और जिन हमार कुछ छोया, जा दे। हम अब इनके जाब नैहरे। जा। उन्हीं सबका हम बताए देब, अब आज का आज हम जाब, समझू? आ इनका पता न लागे, पूछबो करे तो कह दू कि जौन अटै का जनी कहाँ कहाँ हैं। आ जाब, अब आज हम उनका सब एक बताए के आउब कि यही यही करत हो भैया, हम हाथ जोड़त ही, हम इनका ना रख पाउब, ला आवा अपन ही, अपन ही रखा, नहीं तो जवन तोहार मन कहे, ओकर जवन मन कहता है, ऊ कर दिया, जवन तोहार मन कहे, ऊ कर। जे हमार कतन लगती ना ने, गिनती ना ने, तो हम केका समझाई, हम बनाई या बिगाड़ाई? नहीं, नहीं, अब हम आज ही अब जात ही, हम तैयार जा। हैं।